साथिया नहीं जाना कि जी ना लगे साथी। चलो, देखी, पता पावा है कि एमे मोटरसाइकिल लगाए बैठे रस्ता पे। हाँ, पता नहीं का करे। तो चलिए देखी का चक्कर में तो नहीं बैठे। हाँ, चलिए देखी। बैठा है हो। बैठा है। नहीं, कोई चक्कर है। और चल रहा है? हाँ। चलो देखी। ठीक है। काम इधर है। कहाँ से आए हो भाई? पिपरी से आए। कौन काम है? जात रहे ऐसे आइस घर। नहीं तो देखा, बहुत देर से बैठे हो यहाँ। तो बैठा रहे, छा रहा ठो बैठा रहे। नहीं तो का चोरी वोरी करबे हो का? नहीं, चोरी नहीं करबे। तो का छिनरई करबे हो? नहीं, कुछ नहीं। तो का लगड़ सुंघवा हो? नहीं, लगड़ सुंघवा ना हो। तो तू बहुत देर से, तुम्हें 3-4 घंटा होइगा, बस बैठा रहे, छा रहा, धूप रहा, तो मैंने आराम करी, फिर चली। नहीं तो कहूँ ऐसे रोड पर ऐसा ही जानते हो माहौल का है। हाँ, माहौल तो दिक्कत है, लेकिन ये सब कुछ ना होई है। नहीं तो अब 3 घंटा से तू मोटरसाइकिल लगाए रोड पर ठाड़ हो गाँव किनारे, तो कोनो बात है पक्का, तबे तो ठाड़ हो। नहीं, कोनो बात नहीं है। हाँ। तो ठीक है, बैठ लियो पर और निकल लियो। तो हाँ। कहूँ ठाड़ ना हो। ना, हम ना रुकब कहूँ। Oh, no, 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 no. पहुड़े न पहुड़े देखी वहीं से पिराए लाई। हाँ। कोई देखाता नहीं है। नहीं, दुकान से सामान वामान मंगाए ले। ए लड़के, तहीं आओ। तहीं दुकानी चले जइहो। ले तो जावे, काम नहीं है। रुपया देत है, हाँ? हाँ। अब जौन बची तौन वापसी ले आयो। ठीक है। हाँ। लियो। आस्की ले आयो। और एक बंडल बीड़ी ले आयो। और चीनी ले आयो। ठीक है। गुड़ ले आयो। हाँ। चाय पत्ती ले आयो। हाँ, ले। नमकीन ले आयो। रस ले आयो। जाओ। जाओ, ले आओ जाए। ये दादाजी जो आपके सामने आ रहे हैं, इनका नाम है भरोसे धोबी, जो आज इस हाल में कपड़ा लेकर के प्रधान जी के घर देने जा रहे हैं। आइए दोस्तों, आगे देखते हैं होता क्या है। इधर ये दो बच्चे सामान लेने के लिए जा रहे हैं। ये दो बच्चे जो आ रहे हैं सामने, वो दादाजी को देखते ही डर जाते हैं और वापस भाग जाते हैं। गर्मी बहुत है भैया, लड़के आए नहीं सब अभी का। ये पर लगड़ सुंघावा है। हाँ? हाँ, हम सब जाबो तो ना नहीं जाबो। अरे यार भैया, दिन में, रात में बहल्ला कचुआया है, दिन में लगड़ सुंघावा कचुआया है। चलो देखी तई, अब इनका सार के है मार गिराए, जब लगड़ सुंघावा सुंघावा के है। चल दौड़ ले हो, लगड़ सुंघावा आएगा, इनका सार का मार गिराए थी। अरे लगड़ सुंघावा आएगा हो, लठिया ले, लठिया ले भाई, लठिया ले। अरे। अरे तो भरोसे धोबी हो, इनका काहे मारता हो यार तुम लोग हो? हाँ? हाँ, खड़ा हो। अरे? तो भरोसे भाई के हो? अरे, अरे, ये प्रधान का कपड़ा लिया जात रहा हो। ये। हाँ। अरे वाह। हाँ, प्रधान का कपड़ा यार, तुझे हमें मार गिरा दियो यार। अरे लड़के के नाम की अरे यार, लकड़सूंघवा हुए भाई, ये तो भरोसे भाई हुए भाई। अरे, लड़के जाते हैं सौदा लावे। अरे। अच्छा, चिल्लाने की लकड़सूंघवा। ये भरोसे भाई हुए। अरे भैया, भैया बहुत मारी है सबको। अरे भैया। अरे यार, इनका भरोसे भाई ना चीन्हा था तू? आज हमारे लड़के नहीं रहे भैया। हाँ, हाँ। हम लिहा जात हैं। अरे, इनके लड़के नहीं रहे, लड़के होती तो काहे ले जाती कपड़ा दिए? ये प्रधान के जात रहे। अच्छा। हाँ, कपड़ा लिहे भैया। अरे भैया। लड़की आसे चिल्लान डराई के। चलो तो बाबा, तू चलो। ले, ले, पटवा ले। अरे भैया, हाँ। ले, पहिरा तो। मार गिराई दियो तू सबे यार, का बताई दी। अरे, चीन्हा जाला कर, तब मारा कर, वैसे मार दियो सबे। चलो, जाओ। आप सभी दोस्तों को राम सहाय की तरफ से प्यार भरा नमस्कार। दोस्तों, आप लोग किसी को दंड देने से पहले एक बार मन में सोच लें कि हम सही कर रहे हैं या गलत। हाँ दोस्तों, ऐसा ही कुछ हमारे साथ हुआ था, इसलिए हम इस वीडियो को शूट किया है। हाँ दोस्तों, अगर हमारी वीडियो आप लोगों को पसंद आ रही है तो आप लोग हमारी वीडियो को लाइक कर दीजिएगा और अपने यार दोस्तों में शेयर कर दीजिएगा। और अगर आप हमारे चैनल पर नए हैं तो हमारे चैनल को सब्सक्राइब करके देखते रहिए। फिर मिलेंगे अगली वीडियो में, तब तक के लिए नमस्कार, जय जवान, जय किसान।